देखत हउ बहिनी, देखत हउ, देखत हउ, बजारे गए हैं भतरा काटन लोग। अरे कब से गए हैं, अब उनके सबका आवे के नाहीं चाहिए? इहो ना सोचत है कि देर होत बा कि सबेर होत बा। जाए के वही बैठी है बजरिया में। मर्द पटावे गई दलिद्दरिनिया, मर्द पटावे। भतरवासी है सब जनी, गई दूसर सगाई करे, सगाई। अरे बहिनी, फोनो तो नाई ना कि फोन करी। बियाह करे लागी वही भतरा काटी लोग। फोन करा दुलहिन ता, तंची देखी काव कथी माई लोग वही। बियाह करे लागी बजरिया में। अम्मा हो, कैसे लगाई फोनवा? मोबाइल में तो रिचार्ज खतम होई गवा। कह रहे हैं पिंटू से कि भराई दिया फोनवा, तो रिचार्जवा नाई भराए। जा हमार दादा, हम तो सोचे रहन तू नीक हो, लेकिन लागत है तू वही मेर का हऊ। चाटे पोछे रहा थी, नइहरे बतुआए बतुआए। हाँ, नहीं तो। काव चाटे पोछे रहा थी हो बनवारी के अम्मा? आई गई, आई गई बड़की माई, इन्हीं कमी रहे नहीं के, आई गई घर दुआरिया देख खातिर। कुछ ना हो बहिनी, कुछ ना है। आवा, आवा बैठो। लागत है कुछ गाँव देश का खबर लेके आ हैं। आवा बैठो। अरे बनवारी के अम्मा, घर में अकेला बैठे बैठे हम उबियाए जाइत है, तो हम कहे लावा तनी बनवारी के माई के लगे जाके बैठी। काव करी, कहूँ आइन जाइन नाय पाइत है हम। काव करी, हम तो बहिनी कहूँ आइन जाइन नाय पावत है, जानू। अ तू तो सबके घरे, यह गली वह गली, यह घरे वह घरे छुछुआत हिउ। सारा का सारा खबर तोहरे पास रहत है, तो सोचे कि जाई तंचा दुई चार खबर हमहू ले आई। भतरा काटव, हमें छुछुआव दिया खाती, अपना नाई देखती काव करत ही। यह घरी वह घरी सबके घरे बैठ बैठ के सबके पतोहन का हमेशा सिखऊ पढ़ऊ लगाए रहत ही। करत ही अपना, छुछुआत ही अपना घरे घरे, और कहत ही हमें कि हम सबके घरे घर दुआरिया दीत है। अरे ठहर गऊ हमरे गाँव देस के, ना तहार चुरकिया चुरकिया ना पकड़ के भस ससनी उचाई ले, तब तहार पता लागत। कहिया देख लियो हमका हो, गड़ पड़कू के अम्मा, यहर वहर छुछुआत। माने कि हम अपने घरा से निकरित है, तो कौनो टहले बूते ताई निकरित है, ऐसे फालतू में छुछुआए नाई निकरित हम। ई बतावा तू कौने कामे आए हऊ? हाँ, नाही तो ऐसन बात बोल देबू कि मुर्दा उठ के भाग जाए। अरे बनवारी के अम्मा, तू रिसियाई गयू? जा हमार भगवान, हम तो तुहे वैसे बोले रहे, मजाक करत रहन, मजाक। तो बहिनी झट्टे गुस्साई जात हू बनवारी के माई। जरूर कौनो कामे से आए हई हैं, भतरा काटो। अरे बनवारी के माई, तहार पतोहिए ओतोहिए नाई देखाती हैं, कहाँ गई तीनों मिली? ओबा माई के भखरे में गए बाटे, जानू, और कहाँ जाई हैं? और बतावा, और का जाने आ हऊ? अब हमरे ऊपर का रिसियात हू बनवारी के माई, आय? लागत बा, लागत बा, तहार पतोहिए कहूँ बर बजारे गए होई हैं, तबे तहार मुड़वा चकरान बा। कहो बनवारी के माई। का करी हो, गड़पटकू के माई, जान तू, यही जान ले बहुत गर्मी लाग रही, बहुत एकदम मुड़वा हमार सनसनात रहा, इतना गुस्सा लाग बाटे कि का बतौबे करी। अब बहिनी वही गर्मिया ने तू वाई फाट परियो और सारा गुस्सा तोहरे ऊपर निकाल देहन। माफ करू हो, गड़पटकू के माई, गुस्सायू ना। अरे तीनों भतार काटिन, सबरहिन भोरहिन निकरी हैं अपन गहना गुरिया खरीदे। तब से बहिनी बहुरी ना हई, जानू, पता ना कहाँ धंस गई, जाए के उखड़ी परी, नी बहुरे कोलिया चली गई। देखत हियो, इतनी जून ले होई है, अबहीं केउ जनी बहुरी ना है, देखाए ना पड़ती है बहिनी। बहिनी हो, पूरा घर दुआर उसे गन्हात रहा है, गू की नाय, हम कहे लावा बहार बटोर देई, पूरा घर से लेके बहरे तक पूरा बहारे दुआरा मुहारा, बर्तन कुर्तन कुल बटोर के माजन, जूठो कूठो कुल परा रहा, खाना पीना बनाएन, जानू, धोती लुगा धोएन, अबहीं बहिनी कुल कई के निमकत है, तब आके बैठन दुई घड़ी। काहे बनवारी के माई, ई नईकी दुल्हनिया नाय बनाए पावत रही? अरे बहिनी, तू तो कुले जाना थियू। अबहीं देखत हियू, नई नई दुल्हन है, हाथे मकई मेहंदी नाय उतरा बा, तो चली अबहीं खाना पीना बनवावे लागी। बहिनी, जब बनता उनता बने तो अपन चूल्हा सूल्हा छुइहे उइहे, तब खाना पीना बनइहे अपन। अरे तो बनवारी के माई, तू का करे हैरान होए लागियो है? खाना पानी चूल्हा चौका करे में, बर्तन कुर्तन, और तू तो अपन माजत धोत जाती, बनवत खात जाती सब जनी। दुई खुराक चल के हमरे खिया खाई लिया रहा, ना कहा तू तो पठवाई देती यहीं। हाँ, नहीं तो इतना परेशानी उठावे कौन काम रहा? अरे सासू अम्मा, देखा हमरे लोगन आई गए, देखा लहंगा खरीदे हैं बाजारे मा। आई गऊ हथिया, आई गऊ। अरे हम तो जानी कि वही बियाहे लागू बियाहे। हम तो जानी रतिया बिताए के अबू। लहंगा खरीदे गए रहू सब जनी कि गए रहू पूरा बजरिया खरीदे? अम्मा हो, रिसियाओ ना, लहंगा वहंगा खरीदे में समय लागत है, ऐसे ना झटपट मिल जात है। बतावा, ई लहंगा पहिरे तो हम कौनी मेर लागब अम्मा, सुंदर लागब ना? अरे मोरी ददाई, अरे यही उमरिया में तू मोटका दुलहिन लहंगा पहिरबू? आय भाई, शोभा तो ना देत है उमरी में लहंगा पहिरब, ना देहिया में शोभा देत है, ना शरीरिया में शोभा देत है। काहे का हो? आय, काहे का बुढ़ंचा? हमरे ऊपर ना नीक लागे ई लहंगवा। कौनो हम तोरी के ना बुढ़ाई गए है? आय, आ गोल मटोल के सुंदर के तो हई। ये उमिरिया में लहंगा ना पहिरब, तब कौने उमिरिया में लहंगा पहिरब? ओहे कहा बा कि मर्द हमार पैसा दिए, कमाए कमाए लहंगा लुंगी खरीदे ताई, और छाती फाटत बा या ना के? अरे भतरा काटो लोग, अब लइया लइया ओका सिरजबू कि यही खड़ी होई के बजबू? हाथी के बच्चा, हाथी के बच्चा निहन लगबू एका पहिरे के बाद। एकदम गोल मटोल के लगबू हाथी के बच्चा आयस। कहो भैया बाबू बहिनी लोगो, हमरे ऊपर सही में नाई नीक लागे ई लहंगवा? आय, अगर नाई नीक लागे तो हमका कमेंट बॉक्स में सब बतावत जाया। इतना अरमान से हम लइके आए रहे लहंगा खरीद के 30,000 के। 30,000 का? बहिनी, 30,000 का बा? आहि रे बाप रे बाप, आग लाग गए हमरे बेटवन के कमाही मा। अरे सारा पैसवा डढ़ियाई दे दिहे एन्ने। ये ललका जिज्जी, बड़की जिज्जी के सुनी 30,000 के, तब तो मुँहे बाई बूढ़ा, और हमार जब 35,000 के सुनिहैं, तब तो हार्ट अटैक आई जाए बूढ़ा के। कहो बनवारी क माई, यस तहार तीनों क तीनों पतोहिया घर फुकनी है, आय, एतना महंगा महंगा मतलब लूगा लत्ता पहिर जात है। आग लागे दादा, फुकना पड़े जाए इस पहिनावा पे। ये बड़की जिज्जी, ये जौन चुरकाहवा है ना, इनका भगावा, ये अपने बूढ़ा के लगे बैठ के इनका केवल भड़कावत ही बस। हाँ, हाँ, भगाओ बड़की जिज्जी इनका यहाँ से जल्दी से। कहो बूढ़ा, तुहका अपने घरे कौनो काम धंधा नाई बाटे, आय? हमरे सबही आवत रहे जब लहंगवा लइके ना, तो तहार पतोहिया ऊ मिली रही। कहत रही हमरे बूढ़ा अगर मिलिहैं, तो उनसे कह दू कि जा, चाय पकौड़ी बनाए हैं, जा, जाए के खा। देखत हउ हो बनवारी के माई, तहार पतोहिया बहुत मुँहजोरी है, बहुत राम जाने कहत है। अब सीधे सीधे नाहीं कह पावत है कि हमरे घर से जाओ। माने कि हमार पतोह चौका बर्तन खाना पीना कइके, हमार मूड़ देह कइके, अउ जाए के आपन आराम करती बा अपने कोठरी मा, चाहे जुनिया चाय पकौड़ी बनाए बा। अरे ये साफ साफ कहि देत जा कि चली जाए यहाँ से। हमार बहाना बनावे कौनो बात नाहीं, हम चली जाबे। ठीक बा बनवारी के माई, हम चलित है। जानू, ये तोरे मुँहे पे हम चाहे जौन चली आई, तुसे बोले बतलाए तंची, और ना तोरे पतोहन के मुँहे कुकुरो मूते नाहीं है, कुकुरो। ये बूढ़ा, कुकुर उकुर मूते के ना हमरे खियाँ जरूरतियो ना है, जानू। हमरे सब अपन घर दुआर हमेशा साफ सुथरा रखी थे, बाहर बटोर के चिक्कन के रहे थे, चिक्कन। हाँ, सही कहत हउ बहिनी ललका जिज्जी, कौनो हमार घर में सबके घर घूर ऊर हुए कि कुकुर बिलार आके मूते। जाई दादा यहाँ से, बनवारी के माई, तोहरे पतोहन के मुँहे लागे लायक नाई बाटे। जानू, अपन इज्जत पानी बचाए के यहाँ से निकल लियाई। ए घुघटारव, ए भतार काटव, जुल्फाहव, तोहरे सबके कितने कितने के हुए? मोटका के तो 30,000 के हुए, तोहरे सब कितना डढ़िया डढ़िया आए हो। ये अम्मा, देखा, हमार 35,000 के हुआ, 35,000 के। देखा, नीक तो बा ना अम्मा? अरे मोरे रमाई रे रमाई, अरे बहिनी, आज तो हमरे हार्ट अटैक आई जाए। ए भतरा काटिन हमका हार्ट अटैक दवाई के रही है। अरे कुल पैसवा सुलगाई देती हैं, आग लगाई देती हैं, डाढ़ा परे जाए। बपाई रे बपाई। ए सासू अम्मा, तनी हमरो लहंगवा देख लो, कस के बा? ए लोला लाल के नानी, भतार काटो, हम मटकत हई हो कि मटकत हऊ तोहरे सबही, हैं? हमरे सब का एक जमाना रहा है कि 1-1 रुपया के साड़ी लेके और 4 रुपया में सबका घर भरे कपड़ा लत्ता लेके किनारे हो जात रहे हैं। आज का जमाना देखो, 30,000 के, 35,000 के, 40,000 के लहंगा ले ले आवत ही भतरा काटिन लोग ये सब। बात है, आग लगाई देत हैं घर दुआर हमरे। ए दादा रे दादा। ए अम्मा, हेलो हमार लहंगा देख लो, तब बड़बड़ाओ। सबसे सुंदर और सबसे महंगा 40,000 का हमारी लहंगा हुआ, 40,000 के। देखा अम्मा कस के बा। देखा अम्मा, निक बा ना, निक लागे हमरे ऊपर, जची हमरे ऊपर। जब हम एका पहिरब ना, पूरे गांव वाले हमका 2-2 घंटा ऐसे आँख चियार चियार तकिहैं। अरे राम रे राम, अरे बपाई रे बपाई, अरे कौनो बचाई ले हमका रे, अरे हमरे हार्ट अटैक आई जात बा। अरे मारिन फूक डालिन कुल पैसा हमरे बेटवन का कमैया ले जाए, ले जाए, लहंगा लुंगी लेके। अरे दादा रे दादा, अरे बपाई रे बपाई, अरे अटैकवा आवत बा। अरे ए बड़की जिज्जी, लागत बा बूढ़ा के सही में हार्ट अटैक आई गए। अरे बहिनी, ऐसे नाहीं मर सकत बुढ़िया अबहीं। हे भगवान, हे प्रभु, हे दीनानाथ, अबहीं हमरे बूढ़ा के ना लई जा, अबहीं बहुत काम बा। यहीं पे, यहीं